ई बुलेट हमरे बाप का दीन होए, तेल भरावे के जिम्मेदारी तोहार रही। जब तोहरे औकात नाई रही मान तेल भरावे, तो तू बुलेट लिहो का करे रहा? हम ये पार पर से ना उतरब, ना उतरब, ना उतरब। जौनी मेर तोहार गर्ज कहे, तौनी मेर का खींच के लइके चलो हमरे घर तक। हम एक पड़ग पैदल ना चलब, एका साफ साफ बताई देत बाय। अरे देवी जी, बहुत तेज घाम है भाई। एक तो ई 2-3 कुंटल का गाड़ी है, ऊपर से तू 50-60 किलो के लदि गए बाटियो। हमार पलीता निकरा चला आवत बा, एका घेरावत घेरावत। हमसे फिरू तोहार काम लागी। उतर जाओ, कौनो मेर घेराए के अब्बे पेट्रोल टंकी तक लइका चली था। उतर जाओ देवी जी, ना एकदम हमार जियरा लिए लपटी आए जाओ। मने यही बुलेट खरती तू हमरे बाप भाई का खूने का आंसू रोआत तो छोड़्यो है। जवन नाच किहो होई चार ठो रिश्तेदारन के बीचम के कहा सुने लायक नहीं है कुछ। अब हम ये पहाड़ पर से ना उतरब, तोहार 27 दफा गर्जी हुए तो खींच के लेके चलो एका। काहे के नहीं मतलब भरे तेल डला के लेके चलो तू घर से? तू नाई देखी रहा 50 किलो गेहूं बेच के चलन है, आय? तोहरे घरा मिठाइयो तो लई जाए के रहा, कुलिन देखे के परत है वही महिया भाई, ना छतिए सवार रहो, थोड़े कोऑपरेट करो हमरे साथे, नाई यहीं अधमरा होइ जाब घरा पहुँचे के पहिले। तू हमरे अम्मा बप्पा के साथे कौनो मुरव्वत किहो रहा? तोहरे जात खात से आज तक हमरे बप्पा कर्जा में बूड़ा बाटे। पता ना यह जिंदगी उरिन होइ पइहे कि ना होइ पइहे। जब तू कौनो मुरव्वत नहीं किहो रहा, तो हम तोहरे साथे कौनो मुरव्वत न करब। तुहे तो हम पीस के पी जाइत, लेकिन का करी, तू हमार मनई ठहरे। अरे बुढ़ई भैया, गड़िया पंचर वंचर तो नाई होइ गा है? बड़ा तेज घाम है हो, देखा छाहे कहूँ होइ जाओ, नाई तो परेशान होइ जाबो, बीमार पड़ जाबो भैया। नाही बाबा, अबहीं नई गाड़ी है, पंचर वंचर नाई है, तेलवा खतम होइ गा है। अरे तब उतर पड़ो देवी जी, थोड़ा तू पीछे से धक्का लगा दियो, यहाँ से 4 किलोमीटर पेट्रोल टंकी है, फटाक से पहुँच के भरा लो ना, यही घमवा में होरहा होइ जाबो दोनों जने, भुलभुलाए उठबो भैया। ना ना काका, हम तो कोट करमे नीचे ना उतरब और ना धक्का धुक्की लगाए पाइब कौनो मेर के, यनका जौनी मेर मन कहे तौनी मेर लइके चलाई। गजब जबरदस्ती बतवात बाटू तू, जैसे जतना घमवा बुढ़ई के लागत होई, वतना तोहरे तो लागत होई। हमरे कहे के मतलब ई है कि जैसे अगर व्यक्तिगत मसला दुओ प्राणी के न बाझत हुए, तो उतर जाओ, सहयोग से गड़िया पहुँचा दो पेट्रोल टंकिया तक, अपन पेट्रोल डराइ ले, जाओ प्रेम से। यह काहे जूझत है दोनों जने यही गर्मी में भाई? नहीं बाबा, हमरे ऊपर घाम बतास का कौनो फर्क नहीं पड़त। हम गरीबे के बिटिया होई, हम घाम में बहुत टहल के हन, या आपन देखें। यनका तो तुरकी के पसीना चुतरे कहीं गणियात बा, तो देखिन परत है। या चाहे कौनो मेर के पेट्रोल टंकिया तक भाई मदद कइके पहुँच जाओ। अब ना जूझा दुनो जने, हम्मे सबका का करे के बा, हमें लोग जाए अपने रास्ता। नाही काका, इनके बियाहवन तू तो रहबे न कियो, तो कहाँ से जान पावो तू पूरा माजरा? या नाय पूरी अटीदारी पटीदारी, नात रिश्तेदार, यानी के बाप तबलदार तक बहुत समझाइन। हमरे लोग मिलके या नाय तोता घट पढ़ाइन कि भैया हो, बुलेट बहुत महंगी खर्चीली गाड़ी है, वमहान बहुत पेट्रोल लागत है चलाए फिराए में, वका खर्ची ना नंगाओ। लेकिन ये कुवट कर में माने नाई रहा काका। वका गरीब मनई का रोवाइ लिहिन, वकर कुल कुल करम कै डारिन, बेइज्जत कै डारिन यही बुलेट खरती। उ बेचारा खून के आंसू रोइस वही मोहारे पर यहाँ। अब जब नाई माने तो कहूँ से कर्जा धरता काढ़ के लाए के नहीं बुलेट देस, तब ये ससुर हुआँ बियाहे में अपने खाना खाइन। जब वका ये खून के आंसू रोवाइन तब अब ये न रोवे, वो उनके सामने साफ है साफ उतरा बाय। अच्छा, अच्छा, यह मेर के रहा, तब तो बच्चा तू बहुत निक टहल करत बाटू। बैठ रहा बुलेट पर से हालियो ना, यनका जौनी मेर गर्ज कहे तौनी मेर घेराइ के लइके जाए। आज तब यनका मोर्चा ढील होइ जाई सारा। गदहा सारे दूसरे के धन पर शौक पूर करे चले है ये। 1 रुपया कमाए न धमाए का, हियाँ अपने बाप का पढ़ाई ठीक कह देत बाटो, हुआँ मौका मिला तो का गरीब मनई के परेशान कर डारो। ई जौने 80 बीघा खेतौनी पर तू बुलेट लइके आयो है दहेज में, उ 80 बीघा बेच डारे के पड़ी, अगर ऐसे चले के शौक पूर करे खत्म है। गेहूं बेच के पेट्रोल भरा के नाहीं चल पेबो, एका अच्छी तरीके से जान लियो बुढ़ई तू। अब रहा दो काका, ना धृष्ट हो एतना। हम अपना बहुत पछताइत है कुल करम कइके, लेकिन अब का करी, बदल थोरो लिए जौन कै डारे हैं तवन। या नहीं कौनो मेर समझाइ दो, उतर जाए, हम तेलवा भराइ ले। जाई तो कुछ टहल बूझ करब, अब हमें नौबत नहीं आवे देब काका, कौनो मेर नहीं समझाओ। समझावा की है कि जैसे घरा से 3-4 किलोमीटर चला आए बाटे, अब लौटहु के कौनो चांस नाई है, तो बुलेट ले चल के हमरे मशीनी ठड़ियाए दियो, वहीं से साइकिल और गैलन ले लियो, जाओ पेट्रोल भरा के लेके आओ, डारो और जाओ अपने रास्ता। अब ई हेलीकॉप्टर केहू से जबरदस्ती लिया, पहिले एका सोच लिया रहा कि हमहन पेट्रोल कहाँ से डराइब।